या हमार जिज्जी, कहाँ जात हयू? नमस्ते जिज्जी, तनी यहरियो चली आओ। खुश रहो, खुश रहो हमार बहिनी। अरे बहिनी, बहुत दियर हुअत है, जात रहेन ही बजरिया में, ये चिनकी फराक राख लिए, आ तनी आपन साड़ी वाड़ी लिए। बहुत दियर हुअत है दखिनहा बहिनी, बाद में कहियो आइब, आइब। आज चले दियो। अरे हमार जिज्जी, ऐसन कौन दियर हुअत है दादा कि तनी अपने सखी सहेलन से तू नाई भेटाए सकत हयू? अरे तनी चली आओ इहू वरियन, सुस्ताए उस्ताए लियो, आओ ही खटियो बैठ वैठ जाओ, ले आई पानी दाना, कुछ खाए पी लियो, गुड़ उड़ खाए लियो। तुहू हमारी जिज्जी फाने डारत हू परक असमियर के कि जैसा लागत है कि टरियन छूटत है तहार। या दखिनहा बहिनी, इहे समझो कि टरियन छूटत है। अरे बिहान उ नाई हुए। का हमार जिज्जी, बिहान का हुए दादा? अरे हमार बहिनी, काव जान के अनजान बनत हू, इहे कुल नाई नीक लागल तहरे सबके। भली भय मनई, 50 दाई बताओ परत है, हैं? काहे उहे बतिया बार बार दोहरुआवत हू? जान बूझ के अनजान बने लागेलू तोहरे सब। राम दे जिज्जी, हम्मे कुछ नाई मालूम है एकरे बारे में। का भय जिज्जी, काहे धोती साड़ी खरीदे जात हू? अब जिज्जी बताए दू, पेटवा में खौले लाग हमारी जिज्जी। का भय आखिर? भगवनवा जानत है हमार कि हम कुछ नाई जानित है। हाय रे मोरी मैया, हे दखिना, हम भुलाए गए रहन दादा। तू तो अभी नैहरवा से लौटी हू, कलिए तो लौटी हू दादा, भुलाए गए रहन। हम जानेन कि तू जानत हुअबो, लेकिन तू नाई जानत हियो। उहे तो जिज्जी हम सोची कि आखिर जिज्जी ऐसन कौन बात कहथिन कि जौन एक बारे में हम्मे ना खबर हुए। ऐसन कौनो बात नाई रहत रहा गौवा में कि जौन चीज के दखिनहा का ना खबर रहे। हाँ जिज्जी, तब बताओ जल्दी से। अरे नाई जानियो बहिनी, जौन आपन ललकवा ही, ललकवा का अदमिया, अरे बनवरिया गए रहा कमाए, दहिजरा का पुतवा, कमाए कमाए तो 2 महीना खोप भेजाए। जौन मेर मेर के साड़ी, जौन मेर मेर के तरकी, जौन मेर मेर के अक्कल, जौन मेर के बक्कल, अरे बहुत नीक नीक चीज भेजावे बहिनी। अरे गौवा वाली मेहररुए कहे, अरे ललका के तो बहार लौटा है, अनके मर्दा गए रहा बंगाल कमाए, देखो भेजा ला नीक नीक सामान। हमरेन के मर्दवे नाई, हमरे सबके मानतिन मोहातिन दादा होई ऐसन मर्द। अब बहिनी कुल मेहररुए अपने आप के मर्दवन का कोसा, और कुछ दिन त बाद पता चला। का पता चला हमारे जिज्जी? हमार तो कनवा उठी गए दादा, सनक गए न हम। का भय हमारे जिज्जी ललकऊ के साथे? अरे बहिनी, तब ई उ गए जब बंगाल, आ कमाए कमाए 2 महीना तो बढ़िया से भेजबे करिस, उ तो बतैबे करेन तुहैं। ओकरे बाद में बहिनी, अरे एक ठू बंगालिन से ओकरे चक्कर चले लाग बहिनी, कान कौन झाड़ फूक तो ना कई डारिस कि अपने बस में कई लिहिस वका। और बनवरिया ना केहू का अब सुनत बा, ना केहू के जानत है, ना केहू के मानत है। उ अपने बस में कई लिहिस बहिनी बंगलिनिया। हाँ दखिनहा, ऐसे भावै। पहिले तो हम्मे नाई भरोसा रहा, लेकिन बहिनी कुछ दिन ऐसे सुनते गएन, सुनते गएन 2 महीना से। तू तो गए रहिउ नैहरे, हम यही गउँवे में रहेन, तो हम नाई जानब बहिनी। अरे पूरा गउँवा मोहल्लवा टोलवा गन्हान रहा। यही नाते बहिनी ललकऊ जात हियाँ दूसर बियाह करे। हाँ। दूसर बियाह? हाय रे राम रे राम। हाँ बहिनी, तब का करें, का करें आखिर तू ही बताओ, केतना दिन तक मर्दे के लइके ढुआवें? 2 महीना ढुआइन, कम ढुआइन, सोचे कि आज सुधर जाई, यह बाबा के पास जाए, वह बाबा के पास जाए, कौनो नाई असर देखाइस। अरे कान कौने बाबा से उ झाड़ फूक करवाइस दादा बंगलिनिया कि वही गुड़ उगावत है, वही के मानत है, वही के जानत है। और ललकवा के तो जनते नाई बाटे कि हमार मेहरारू रही कहियो, इतना त भुलाई गा है उ दहिजरा के पुतवा मारे घाटवा। अरे बाप रे बाप, वबा परे जाए दादा, ऐसन मर्द भखरम चला जाए, भगवती माई का लूट के लइके चली जाए। बाप रे बाप, ई मेर मर्द तो हम देखे नाई जीवन में। हमरहू सबके मर्द हैं, हमरहू सबके मर्दे परदेस में बाटिन। देखत हू, गुरिया गहना कुल बनवाए बनवाए भेजत हिन, मानत हिन, जानत हिन हमरे सबके। ऐसन कौनो कर्म उनके सब आज तक करी नाई हमरे सबके साथे, बताओ। और ललकऊ के मर्द इतना बेकार निकल गए, कितना किस्मतिया अभागिन रही हमार ललकवा। ये हमार जिज्जी, हमें ना उहे गनवा याद आवत है ललका जिज्जी के बारे में सुन के। उहे गनवा तब से हमरे दिमगवा में घूमत है। कहो तो बताई कौन गाना हुए? हाँ हमार बहिनी, जब रुकी हन तब सुनाई दियो। मना करले पुरबवा ना जइयो रे पिया, हाथ केहू के कुछ नाही खइयो रे पिया। बलमू के बिगड़स बंगलिनिया रे बंगलिनिया। ए छीता बंगलिस खीला के माझा मरलस रे बंगलिनिया। छीता बंगलिस खिया के माझा मरलस रे बंगलिनिया। पहिले लेखा करेला ना हमरा से बात हो, जब भी मांगी प्यार तो देता मुँह का लात हो। कब्बो ना हमरा से मिलावत नजरिया, हमरे सवरिया हो हमरे सवरिया। कौनो जदुआ परोसल बंगलिनिया रे बंगलिनिया। छीता बंगलिस खीला के माझा मरलस रे बंगलिनिया। छीता बंगलिस खीला के माझा मरलस रे बंगलिनिया। हाँ हमार बहिनी, एकदम ललकऊ पे ना आधारित गाना गाई हो। सही कहत हू, ऐसे ना ललकऊ मर्दा के बंगलिनिया कब्जुआई लिहिस, अपने बस में कइ लिहिस जादू मंतर मारि के। कान कौन ऐसन टोना मार दिहिस दादा कि ओकरे कब्जा में होई गए बनवरिया कुकुरा। दोस्तों, आपको वीडियो पसंद आया हो तो प्लीज़ सब्सक्राइब ज़रूर कीजिएगा और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। और हाँ दोस्तों, शेयर करना बिल्कुल मत भूलिएगा, ज़रूर कीजिएगा। धन्यवाद।